बहिनी, सुबेरा जितना ऊ नीक उहाई लागल है ना, उतना रतिया के नाई लागल है। जियरा कहाला कि सुबेरा उठबे ना करी। अरे ये जिज्जी, जिज्जी हो, उठो तनी। हे भली बे, उठबू कि नाई हो? पतरा गाड़ी आई के दादा, इसको बोलम नाई, नहीं तो बई कौकी आई ही। ये जिज्जी, का मुँह हिलावती हो, चुपाई मार के उठती नहीं हो, चलबू नहीं धनवा निरावे? आ जाओ बहिनी, तू चली जाती हो, हमार तबीयत खराब है तब सूती हन, ऐसे थोड़ी ना सूती हन। जा जिज्जी, कितना बहानाबाजी तू कर लियो, मने हम अकेले जाई निरावे, तू नहीं जाऊ? अरे दादा, जब तू साल साल भर नैहरवा रहली, कुल कमवा कजवा हम करील, तब तो हम नहीं कहिले कि हम अकेले करी। अरे जिज्जी, बुरा ना मानो, हम ई कहिते कि तू घर के बड़ी बड़कवा हो, तनी तू ही चल चलती हो। रात रात मक्खन लगाओ, सीधे से नहीं कहते कि तू नहीं जाबे तो हमू नहीं जाओ। जाओ जिज्जी, ऐसे इल्जाम ना लगाओ, हम ई कुल नहीं कहने। तू ना, तू गलती के ना भल जाने लगाओ कहाले, चलो निरावे। अरे जिज्जी, तू हमसे काहे गुस्सा हो? पढ़ लिख लिए हुए तो आज दिक्कत ना हुआ। चुप रह, बतर काटो, सुबेरे सुबह उठा के लाए, बोलो ना हमसे। आई बुढ़िया टुढ़िया कम नहीं बही नहीं कि दवाई छिड़कवाए उड़कवाए दी, कुल खर खत्म हो जाए, तब वो करिए निराव बैठ के। अरे तो जिज्जी, उनके गुस्सा का हमरे ऊपर निकाल दियो। सुबेरा सुबेरा जगाए तो नहीं है ना हमें। अरे वो कुल छोड़ो, तू बताओ घरा कहिया जाबू? अब निराए तब्बे घरा जाना से पहले थोड़ी ना जाब। जाओ जिज्जी, तुम्हारे पतिया नहीं समझा दियो। तू का से गुलगुल गट्टा छानत है? जब तो बोले ही तो साफ साफ बोलना, का बोलत है? मने जब घरा जाए का तो घरे ही जाके बताई ना कब जाम। अरे जिज्जी, इतना गुस्सा ना हो, हम ये नहीं, हम वो घरा जाके कही थे, अपने घर नहीं जब की रक्षाबंधन में आवत है। माने तोर दिमागवा कहाँ गए बरे? तो नवेली आए, जिन तुका पता नहीं है, मने बुढ़िया टुढ़िया हिले देली एक दिन पहले। मने जैसे रक्षाबंधन के दिन जाए, बखारी थोड़ी बांध के, फिर 1 घंटे में लौट आवे, कहीं डेरा डाले थोड़ी ना जाए दी। अरे जाओ जीजी, ई खातिर तो कही थे, चलो कोनो प्लान बनावल जाए। जाना थी, हम कलिया ने बतिया करे सुने नहीं कि सजवा के कि बिहान दीदी आई है। सही कहा थे, मने अभी इतना दिन बाटे कि जितना के साथ बैठी दादा, अभी 10 दिन हो गए। और का जीजी, वो तो हमू कहते अभी 10 दिन रह गए, घूम घुमाई ही रहा ली, वहीं फिर फरमाइश करी, हई बनाओ, हऊ बनाओ, मने के दिए टूटी आले। रहे दियो बहिनी, करे ले कुल हमें ही जानी, तोहर बड़ा दिए टूटल बैठे बैठे, खाली मेकअप करे कह दियो। अरे जौन बे जीजी, तुम्हें हमें इतना काम करत ना देख जाले। बतिया तो तू सही कहा थे। चल आज बूढ़ा बतियाल जाए कि मने अपने बिटिया को बुला लियो, हमरे नहीं जाए का। और का जीजी, हमरो बियान सामान वामान पैक करके जैसे वही है, वैसे में निकल लिया जाई। वो तो हमेशा कहा कि बिटिया पतोह के बराबर जाने ला, तो देखी थे कैसे बराबर नहीं जानी है। और का, चली तो बताई थे उनने। अरे ये जीजी, ही पे कोनो गाना वाना गाई दियो। काहे भतार काटो, हमेशा मैं ही गाई, तोरे नहीं मुँह बाटे। अरे जीजी, हमें तोर गाना नीक लागल हो। हाँ, हाँ, अपना तो कोनो भसुर सीखा नहीं, कुल हमें ही करी। ठीक है, रुक जाओ, गाई थे। उगी गए, उगी गए पूरब से सूरजवा, हम नैहरवा जाइब ना। हम नैहरवा जाइब ना, हम नैहरवा जाइब ना। सासू दिएली दिन भर तनवा, हम नैहरवा जाइब ना। उगी गए, उगी गए सूरजवा पूरबवा, हम नैहरवा जाइब ना। जाओ दादा, हमार सास फूले लग, बड़े दिन एक गायन नहीं, एकदम खींचत खींचत हमार सास फूले लग। ई खत्ती कही रे जीजी, गावा करो, देखो सावन आवत कजरियो गावे तू जाए के परी। हाँ, होई तो हमरे याद है ना, कजरियो गावे जाए के परी। चलो दादा, बिहान से वो के तैयारी करी तो थोड़े थोड़े गाई तो सही होई हो जिए।